हे ही त और, जब से आए बा देखा घरे में कलह मचाए बा। पैदा होते ही त देखा अलगौझी कराई देहू। बड़ी होबू जहाँ जाबू ना, सब कहेला जैसे पैदा भई वैसे महतरिये का अलगे कराई दे। बस दीदी, हमरे बिटिया कुछ कहा मत, बता देत है। दीदी, तू ये सब्जी चीरत हो, वो कुल काम कई भे, एक जने सोवत ही न बे। सोवत ही न, अबे तक उठिन नाई, 9 बज गया। नहीं। तो जा जगावा ना, के उठावा, काम बताई उनका। तू जा उठावा, हम ना उठावे जाबे। काहे ना उठउबू? अब कहीं छोट हो जाए हमें उठावे। कौनो बात नहीं, तू जा दाल ओल नाई दे, होत रहे गैस पे धई दे, हम जाते ही उन्हें उठाई थे ना। ठीक बा। ई कौनो टाइम है सोवे के? हमरे से के का लड़के ही नाई भरा का? 17 ठोआए होआए फैलाई दे, इहाँ लड़किया होत रहे, उहाँ अम्मा जाते पिसवावई। पहिले चक्कियो नाई रही, पीसी कूटी तब जाए खाई। आजकल के ना नई नई हईन, ऑपरेशन से तबई त लड़किया ही होत है। जब करतबई न वैसन रहे त का होए? सोवत हईन, अठवई चलत, का जरूरत बबे सोवई के? इन्हें सोवाइत है ना। बुढ़िया रही त कपारे पे चढ़ाए रहत रही, जना बुढ़िया निपुर गई। अब इनकर क्लास हम बड़े अच्छे से लेब। रुक जा, सब्जी बाद में चीरब, पहले चली जगाई इन्हें। अरे बाप रे, महारानी देखा कैसे सोई हईन। नौकर चाकर त इनकर लगई हन कुल काम करे बिदा। ई नाय कि जेठान दौड़त सब्जी बनवत उठ के कइले। का हो, हे छोटका, और केहू के लड़के नाई भा रहा, बड़की लड़की और भई हईन। हे। हाँ दीदी। हे दीदी, उठबू? दुपहरिया में उठबू का? का भा दीदी? का भा का? चला, काम धंधा ना होए का? दीदी, पेट पिरात है। नाटक चालू, तोहर पेट पिराता। सजे बिदे नाई तोहर पेट पिराता है। बहुत तेजी से पिरात रहा दीदी, तबे लेट गए हैं। लेट गयो कि उठते नाई है तू? दाल नाई देहे, छोटकी होई गवा, हम करैला चीरत रहे, धइक चली आए। ई कौनो टाइम है? अब हाँ, ये बुढ़िए जियत रहत तोहई सोवई देत का 9-10 बजे ला? बुढ़िए मरत मरावत हमें कहे रही कि घरे में हमार जगह तोहईन लिहू। त हम जेठान और सास दुनो संगई है, त इतना बोलब हमार फर्ज है। फट्टस जा, उठा, काम धाम करा, झाड़ू वाड़ू लगावा। तोहार पिरिया त हमरे सबके लड़किया नाई भरा हा। जितना तू जनावत हू ना। काव करे ख दीदी? झाड़ू पहिले मारा, जैसे का करे खे बताई देब त कुल कइन नउबू। जा। इतनी नौटंकी बाज है ना, तेका का कहै? फुलाए ले हैं डब्बा एस, जब जांगर नाई रहत का होवाई लहू अब हैं? इनसे त काम कराए के रहब ना, हमहू देखा होवाउब इनका लड़किया, जौन लड़किया होवाए वाली भई हैं। तेलवा के डब्बो कहाँ धरे हौ? होई, ऊपरा होई। कौने जगह धरे हौ? मिलत नाई बे। किचनवा में ऊपरा होई। किचनवा में ऊपरा होई। एक हफ्ता छोड़ले भयल है, दोनों जने के समझ में आई गयल। एकरे पहले हम करत रहली है ना, एक हफ्ता में कुल देखाई गयल। पता न कहाँ कुल सामान धरे रहत हू, पता नाई चलतई। वही देखा, किचन में ऊपर वही पटनी पे। एक हफ्ता में सबके समझ में आई गयल। ओकरे पहले कुल करत रहली है तो खाए खाए लोग चल देत रहनी थरिया घुसकाए घुसकाए। अब समझ में आवत ह कि थरिया घुसकावल जाला, कइले में केतना अंतर होला। अरे काऊ भले हई, भले हई, भले ही हाल चाल हमार जिन पूछा करा। तू भतार है, तोहई सोचे चाहे हमार मेहरारू गाँव में कैसे बाटई, इन्हें चली परदेस लइके रही। 5000 रुपुल्ली भेज देब हर महीना, उतने में पूरा राशन चल जाए। त हम का करी, तोहर 15,000 सैलरी होई चाहे 20,000 होई, रूम के रेंट देके पड़त त का करी? बियाह के पहिले बड़ा फेंके रहे लंबा लंबा। अब ओतना पैसे भेजबे, उही में कुल घर गिरस्ती कुल देखी, लड़किया के पढ़ाई लिखाई, उही में एक ठे तोहार छोटकी भया उ फुलाए बा, ओका रोज कहे पिराता, हफ्तवा भर में 10 दाईं अल्ट्रासाउंड करावा, दवाई देवावा, कुल त पैसा उही के पीछे चला जाता। हे देखा, तोहई साफ साफ कहत है, मिले में हमरे रच के फायदा नाई ने, हम त सोचत ही अलगाई देई। अच्छा, तोहका बहुत पिराता, का करी, प्रेग्नेंट हईन त अलगाई न देब त बोलाई ले अपने नैहरे वाले के ना। तोहई जब ज्यादा पिराता, जा मीज दबाई दे। भया हईन तोहार, हमें लागत भया न होती लइक सोऊ जाता कि तोहई हम थोड़ो पसंद रहे। नदिग्याड़ू नहीं त। उन्हीं के साइड लेत हैं, तू आर नगद होता ना, त ई करम ना होतइ हमार। तोहार बात न सुनब, देख ली एक दिन उन्हें न अलगाई देइत, कह बड़का आया है, मूड खराब कइ दिहन। ए दीदी, और अच्छी तेल पूछ लेने चरचराई लागिन। त तेल उनकी चनम ऊपर धरा रहत का, उनसे ते पूछे चली गए? उनसे कमई बोले कर तबई उन्हें कहाँ बोले के सहूरई बा? कहतन तार फाट गया बा। केथा बिन फाट गया बा? एक हफ्ता से नाई करत हइन त हमार से फाट जाए? ए नाई आई रहन बियह के त हम खातई नाई रहे का? अब वहाँ चलब बोल देब त झगड़ई होए। हम तो ऐसे झगड़ा के जर हेरी थे, और ढेर ऐसे बोलही पनपनइही ना, तो छोड़ देब, अलगई रही, के केनकर देखे। इनका ना आज चलते ही कहब, अपने बहिनी उहिनी के बोला, तोहार सेवा पानी करे। ये हम सब तोहार नौकर नाई लागही। एको काम करबे नहीं करी हैं। हाँ, पसरी रही। फूल गवा गेंडा, ऐस फुलाई ले हैं, लागा जोड़वई बका। और बेटवा ना भा ना, तो इनका पक्का अलगाओ। बिटिया होए ना, तो घरे से इनका अलग कइ देब। जा तू काम कइ ले। ठीक बा। उनसे जिन पूछा करा, जिन बोला करा, फालतू लोग के मोहे न लगाई। छोटकी ना बढ़िया बा, पैसा कौड़ी हमरे लगे भर भर के बा, 100-200 एकरे आगे फेंक देइत है, उतारी फुतारी साड़ी दे देइत है ना, एकदम कुकुरे के नाई आगे पीछे हमरे नाचत रहत है, बढ़िया बा। ओका अलगाई दे मझिलकी के, छोटकी के नौकरानी बनाई के रखब, एकदम आगे पीछे रे उछियाए, माजे धोए, हम महारानी एस खाली ऐस फरमाउब। और जब कहीं का अलगाब हमहू अलगाई देब, पटपटइही, भतार त हमरे कमाता। सुनत न होई। ए चाची, खाना है जा। ए बहिनी, अब खाना देत ही, तनी घरा में से एक ठो पीढ़ा ले लो, अब खाना देत ही। हे बहिनी, तनी हे झड़ुआ पकड़ा, हमार पेटवा बहुत तेज दर्द होत है ने, हम तनी बैठ जात है, तनी ये बहार दे तू। बा, हमरे बिटिया से झाड़ू लगवावत हू? ए बिट्टी, फेंक झाड़ू। के कहे झाड़ू मारे बिना? चाची। जो ये इस खेलता है ते? शर्म ना आई तोहरे, दीदी दीदी अबई करे हऊ? पेटवा पिरात ह। इतनी बड़ी मार बिटिया होगी, आज तक एक गिलास पानी लेके नाई लेस। ओका दे दीन झाड़ू मारे बिदा। 70 जनी केथा बिदा हऊ? कहाँ गइन छोटका जौन हमरे बिटिया झाड़ू लगवावत हऊ? पता नहीं कहाँ गइन दीदी, आए रहिन तेल के डिब्बा पूछे, कहे वहीं किचनवा में बा ऊपर पटनी, हम तब से अइबे ना के। हाँ, तो तू इहउ तो कहू है, अगवा का कहू बतावा कि एक हफ्ता से काम नाई करे, त इनकर सबे पटपटाई लाग। ई कहू, ई नाई बतावत हऊ, ई कहे। हे देखा छोटका, हद में रहू। एक तो ऐसे हम सब तोहार गाँड़ गुलामी करे है, ऊपर से हमरे सबके पच्चर भरे हऊ। चल तू कहन चिरवाई दे, चला ढेर पिराता। नहीं दीदी, ऑपरेशन ना करवाई। ऑपरेशन ना करवाई, रोज लग बैठी रही। डेढ़ तो देहे रही, कजनी कहिए होए तोहार। नाउन बोलाई दी क्या, निकाल दे? नहीं दीदी। नाटक तू करत हू इतना। नहीं, नहीं दीदी ना। पहले उठी है ना, जितना काम करे रहबू दौड़ दौड़, पोछा सोछा चला घरे में लगावा, काम वाम करबू तब नॉर्मल होए। तोहरे करतब्बे पे ना ऑपरेशन होए। बैठ ना जात दीदी। तब खड़ी होई जा, बैठ ना जात ना, तब खड़ी होई काम करा ना। चला खड़े खड़े बर्तन धोई ना बेसिन में, जुल्फी ना बगली आई। और एक हो आवे प्लान में हऊ का? नहीं दीदी। नहीं दीदी। हमरे बेटी के साजुक बाद एक काम जिन कराऊ, नहीं तू उचित ना होए, जान लिहू। इहे एक ठे नहीं बिटिया ह, ससुरे में जाई त ना करी। तनी झाड़ू का लगवाए दिहे, इतना चिल्लात हईन। आज हमार सास होतिन त ई दिन नान रहत, समझतिन उ हमार मजबूरी। अरे बाप रे, चली लगाए नाई कैसो धीरे धीरे, नहीं त लगी ना झाड़ू आज। इनकर इतनी हिम्मत कि हमरे बिटिया से झाड़ू लगवाई लिहिन। आज तक हमार बिटिया केहू के एक गिलास पानी तक नाई दे बा। इतना ओका हम सेवा सत्कार करे हई। बड़की, हे छोटकी, यहाँ आउ त। का भा दीदी? अरे जानत हू कि नाई, का कई दिहिन आजो? का भा? अरे हमरे बिटिया से झाड़ू लगवाई दिहिन। तोहरे बिटिया झाड़ू लगवा। और का, आज तक हमार बिटिया एक काम नाई करे बा, हमरे बिटिया से झाड़ू लगवाइन है। इतना ही नाई, का कहत रहिन जानता है? कहत हन पेट पिरियाता, काम न करब, नौटंकी करे हन। हम सब नौकर रही क्या? अपने नैहरे बतिये का अपन बहिन लियाई देने, उनकर गाड़ गुलामी करई। तब का? हम सबे नौकरानी है केहू का? उनकरे सबके लगे टाइम नाई ने, और हमरे सबके लगे तमाम टाइम बा इनकर धोवई बिदा। छोड़ा, और तई ने उनकर एको काम करे जिन जा। ए दीदी, बहुत तेज पिरात ह। खाना ला, उनकर पेट पिराई लगा है। बैठे, दर्द होई लग का? अरे दीदी, बहुत तेज दर्द होता। अला, अला, तू तो कहत रहू अठमई लाग बा। अरे दीदी, बहुत तेज दर्द होता। बुलाओ रे, बुलाओ, देवर के बुलाओ। ए, ओ, यहाँ आवा। जा बुलाओ, जना ही हन हे हो करता हूँ। जो बुलाओ। अरे दीदी, बहुत तेज दर्द होता। छोड़ हथवा, हमार हथवा पीस नहीं आवता है, तोरे दर्द होता त। रची, बर्दाश्त करे सीखे, ऐसे ही ललाबू अस्पताल में जाबू चीर देही। रची, बर्दाश्त करे सीखे, एक काम करे ना, अस्पताल जाता हूँ, लड़किया होए तब आऊ, बिटिया लइके जिन आऊ, नहीं भगाई देब इहूँ से। अब दीदी हम पेटवा में घुसी है। देखा तो हमरे बिटिया ना हो, बिटिया तोहरे बिटिया होए का? अरे का हो? अरे देवर, भौजी के लिया चला अपने। चलो लिया चलो, बेचारू के देखत हूँ, कब अस्पताल। एम्बुलेंस के फोन कइ देना। हाँ, रुका, मोबाइल ले आई। दीदी, हाँ। जल्दी चला, बहुत चलत ही जल्दी, अब का करी? रची, बर्दाश्त नाई कइ पावत हूँ। फोन कइ दे। ए दीदी, जल्दी चलाओ। जल्दी चलते जो रे, एक ठे झोला में कथरी ले ले, लुगा ले, टूका कुल काटे है साया के जाने, कुल भर ले, मान ले होई है कि केतम लपेट के लिए उबे, और एक ठे नहुक मैक्सी साड़ी कुछ ले ले जो। हाँ, कुल झोला में भर ले, चल। चला, गाड़ी आई जे, चला, खड़ी रहे। अब हम ऐसे वहीं तक पैदल चले के पड़े, आवा। अरे दीदी हो। आराम से चला बचाई के। चुप रहबू, ई ई करबू, चीर दी हुई ना समझ में आए। चला, बढ़ चला, तू तो जना मेहंदी लगाए हऊ। आवा, ऐसे निकल चला, एक की चढ़ी ने पाबू, चीर हन। चला जा कमरा में। जा कमरा में। यहाँ आओ। करे, जिए के अपने आफत होइ गया। तब का? अब होइ गयो, एको कामो धंधा न करे ही। चली, मैं कुल करी। और तू करे, हम करी। एक काम करते ही ना, चलते ही इनका कहबे कि अपने बहनिया के बोलाइ ले और नैहरे से अपने कुछ पैसा मंगाइ ले, पिसुआ उसुआ पिए के होए। हम तो कह देते ही मेरे भतारे के नौकरी छूट गया और हम पैसा वैसा तोहें दे ना पउबई। और का, नहियाई देबू के नहीं चलबू, पैसा वैसा देबू। उड़त रहिन कि बेटवा होए, बोटवा होए, नहुक बिटिये होई। होई गई। हमरो बिटिया, तोहरो बिटिया, नहुक बिटिया, घरे के वारिस के बने? सबके बिटिये होत त। लड़किया बहुत त सही रहत है, सोहर ओहर होत है। तब का? लड़की हवै। जाए दे, वहाँ कहाँ त कहीं तोहरे भाबा। एक काम करा छोटका, एक बात बताई। बतावा। इनका ना अब तू टाइम टाइम से जैसे खाना पानी मंगी तो जिन दिहू, अपने आप सताऊ। अपने आप ले ले, हम देबो नहीं। उघई कहत ही, और जब ऐसे करबू ना, वो अपने आप ही अलगा के बात करही, और अगर नवो करही ना, नैहरे से इनकरे पैसा ना आए, तो हम सब अलगा देवा जाए। और का, अपन अकेले बनवाई खाई। और का, अपने भतारे कमाई देब का है? हमसे कर लादी करब का? और हम तई रहब एक में, और हम सब एक में रहा जाए, अच्छा अच्छा बनाई बनाई खावा जाए। इनका हाथ चूल्हा देख पताम कही देब। और का? चल, तै चल, हम उनकरे लगे से होई के आवत ही। तै खाना वाना बनाऊ। अरे वाह, अब त हमार काम आसान होइ गवा। जल्दी इन्हें अलगाउब और छनन मनन हम करब। पिसुआ पीस द। इतना काजू ना हो। रची रची काजू ना हो। इन्हें काजू ना मनत कहा जहर पिया दी, लेकिन छोड़ा, एक बिटियो के मुँह देखे के पड़त है ना, किनकर संगे वो ओकर के देखे हगे मूते त। चली तो देखी, कब से बुलावत है, पता नहीं कहाँ हइन। का भे दीदी? देखा, कहत ई है कि अब देखा तोहरे लड़की होई गई, उम्मीद त रहा बेटवा होए, सोहर होए, 10 जगह नेवतो दई आई रहे, अब तोहरे बिटिया होई गई। इतना मनता माने 10 जगह के बेटवा हो जाए, बेटवा हो जाए, तब नाई भवा। छोड़ा, मान ल होई गए तो होई गए, अब का करी, हमरे से खुदई भगवान उहई देहन। त एक काम कर ना, नैहरवा अपने फोन कइके अपने बहिनिया के बोलाइ ले। कैसे न बोलाइ ली दीदी, ओकर एग्जाम चलत ह। त हम सब केतना दिन करबई? देखत हऊ ना, हमरो बिटिया स्कूल जात है और छोटकी को एक लड़किया बाटई। केका केका हम केतना तोहरे से पीछे रहब? तोहे पिसुआ उसुआ देख पड़े, काजू बादाम खरीदे के पड़े। हमारा वो आदमी के ना कल नौकरी छूट गवा। बेचारू के हमें बहुत टेंशन बाटे। कैसे हो दीदी? अब पता नहीं कैसे सेठ जी उनका निकाल देहन। तब एक काम करा ना, अपने माई के तनी पापा उपस कहि दे 10,000 रुपयो भेज दे। दीदी, वो कहाँ से दी? हमार माई बाबू बहुत गरीब हउवन। त गरीब हन त का लड़के होवावे लागू? गरीब रहन त का बियाह कइले हू? अरे त बियाह माई बाप के भरोसे किहे रहे दीदी। त हमरे सब भरोसे करे हऊ? बूढ़ऊ त मर गइन, हमरे काने तोहे लाद दिहिन। एक बोझा कन्नी के यहाँ झेली, छोटकऊ के झेली, तोहऊ के झेली। काऊ बा खेतऊ कियार इतना न बेच के चली तोहे करी कुछ। इहे घर दुआर जौन बा। तू बहिनी के बोलउबू, पैसा मंगउबू कि नाई? दीदी देखे, हट। कहाँ से पैसा मंगाई? दीदी, दीदी करे है ना। दीदी, दीदी जिन करा, पैसा मंगावा, हम सब नौकर तोहर नाई लगा है। नहीं ते काम करा, काली से तू आपन बनवा खा। हे दीदी, कम से कम 12 दिन तक संभार दा लोगन, बरहिया तो होइ जाए दा। कैसन बरही? बेटवा भव का बरही होए? बिटिया छठी बरही नाई होतई। सास रही देखे रहू न कैसन रही। हटा। अउ चूल्हा लइ ले पत्तरम कालिस बारा, हम सब न करब गुलामी। ए दीदी, खाली 12 दिन तक। जा, हमार किस्मत कैसन, हमार किस्मत जरत हिय कि अबहिन सास रानी है, सोचले रहली कुछ करिहें, उहो चल दहनी। अब माई बाप अइसन जगह में बियाह कर दहने कि मरद जवान ह, उ कमाए कमाए खाली भौजइयन के देत ह, आ कुछ कहा त हमार सुनबे ना करी। बा रे हमार किस्मत, नैहरे में त कुल गरीब हवन, कौनो से कुछ ना कह सकीला। यहाँ सासो मरी गईनी। इहे होला, जेकरे सास रहैनी उ कदर ना करत, आ जेकरे ना हइन ओकरे समझ में आवल। आज हमके समझ में आवत ह। अगर आज हमार सास होतिन त ना कुछ त हमार बिटियवा त देखतिन। अब हम कैसे हम आपन लड़िका देखब, कैसे हम खाना बनाइब, का करब, हमरे कुछ ना समझ में आवत। आ देवरान जेठान ई त केहू के ना होतिन। सास केतनो खराब रही तबो निक रही, लेकिन देवरान जेठान केहू के ना होतिन। चला, जौन हमरे करम किस्मत में होई तौन होई, करबे करब कैसो। जब करे लायक रहली है, तो लोग करवौनी खूब, जेतना भतारे के कमाई आइल कुल धऽ लेनी। अब जब करे लायक ना है, तो अलगा दनी है। चूल्हो ना पकड़त है, इहो गरीबिये में आटा गीला करत है। न चावल दहनी, न गेहूँ दहनी, कुल ले ले धऽ लेनी। ले छोटका पेड़ा खा। कौने खुशी में दीदी? कौने खुशी में? आह देखा, उन्हें अलगाई दे है ना। अच्छा, अलगाई दू का? तब का, यही खुशी में ला तूहू पेड़ा खा, हमहू। मनत कहत पूरा गाँव बंटवाई दे, लेकिन बजट लो बा। ला दीदी, तो खा, तब हम खाई। अब हम देवरान जेठान पूरा ऐश कई जाए कि नाई? हाँ दीदी। इनकरे चक्कर में हमहू तोहू पागल भई रहे। अब जाए चूल्हा फूकई। चली गई, जीव छूट गया की? और का, दिन भर हे कई दे, हो कई, पानी गरमाई दे, और का? सीली पिसुआ पीसे, ई कुल के करे गाँड़ धोवाई? उनका लड़केवा के, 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 के करत, पेड़ा दे हर, जे कह के उ अपन लड़के ले जाए। ठीक बा, जाते कह के आओ। जो। हाँ, नहीं ते। हे ओ तार बिटी चिल्लात रोवत, कपारे पे चुरत है। कपारे पे चुरत है ना हमार बिटिया? आज हमार सास होतिन त ई कुल नान होत। उही कपारे पे चेप ओ करे बा, जा लइके आवा। दादी रहतिन तब इतना दुख ना होता, ना कुछ करती बूढ़ा, कम से कम तुम्हें तो देखती। ए भैया, तू सो, हम खाना बनावत हन भैया। आज बुढ़िया होत हमार त इतना तकलीफ ना हो ना। बाबू, बाबू, बाबू। इतना तेज हवा बहत है, कैसे हम? लवा इनके बाप के यहाँ फोन लगाई। हेलो, हाँ, बहिनी के पापा, अरे तोहार भौजी लोगन अलगे कै दानी हम्मे। नाहीं, अब उनके लोगन ना करिहें, कहत हिन तू आपन करा, आपन देखा। बतावा, 12 दिन ना भल, आज हमार सास होती त ई तकलीफ ना न होत। बतावा, तू कमाए कमाए खाली उन्हीं लोगन के देला। कहत रहली पहिले से रख ला, रख ला, एक तो भगवान बिटिया दे देले उनके, एकरे दुआरे जाबा लेके। केहू ना सुनत ह, बहिनी के लेके अकेला बनावत ही, अगियो ना जरत हियो। बाबू, बाबू, बतावा, हम खाना बनाए के लइका देखी। बतावा, लइका इतना रोवत ह, केकरे भरोसे हम लइका छोड़ी, हम कैसे खाना बनाई? बुढ़ियो मर गइल, नहीं त रात कम से कम लड़कवा देखत। जैसे माई बाप दलिद्दर रहना, वैसे लाके हूँ दलिद्दर कै दाना अम्मा लोग। ई का बहिनी रोवत हिय? दूधो ना पियले ह। अरे जब कुछ खाब पियब तब न दूध उतरी। भैया न रोआ। कहि देहे? हाँ, कह दे, तार लड़के रोवत ह, चें चें करे बा। ए दीदी, आपन डेगचिया ले हइन। अरे तौरे इते आपन ना। रुक जो, रह जो, अबे बार ले दे। जैसे इनकर आग बढ़ जाए ना, वैसे जाके डेगचिये छोल लेबै। हाँ। इनकरे गरीबी में ना आटा गीला कइ देहे त कहू। तब अच्छे से बनाई खाई। हाँ, इतना दिन नाई काम होत रहा। हाँ। अगर एक में रहतीन त काम करतीन, सब्जी काटे के दे त उई, आई करतीन। कौनो काम करे का, अरे मार पेट पिराता। हाँ, और जब देखा अलगाई देहे, चूल्हा फूकत हइन। खूब बनवाई आपन ना, जर जर खाए बनाई बनाई। एक मिनट, ले पेड़ा खात रहो, हमरउ लेहे रहो, हम डेगची लेके आवत हई। ठीक बा, जल्दी से लेके आवा। ऐसन करा, अब तू जल्दी से चली आवा। हमरे बस का काम ना कर पाइब अकेले। हम लइका देखी, खाना बनाई। हाँ, तू चली आवा लेके। हाँ, जौन सामान है कुल लेके चली आवा तू। ठीक है। हाँ, आवा तू। ठीक। का हो, केका बोलावत हऊ, बहिनी का? जब एक में रहू, तब त नाई बहिनी के बोलाइ लेहू। अगर बहिनी के बोलाइ ले होतू त का करे तोहई अलगाइत? अब जब अलगाइ देहे, तब बहिनी के बोलावत हऊ ना? बहिनी के ना बोलावत ही, अपने भतारे के बोलावत हई। हाँ, तो चाहे जेका बोलावत होबू। जे लइके आयल हो। हे ही त और, जब से आए बा, देखा घरे में कलह मचाए बा। पैदा होते ही त देखा अलगौझी कराई देहू। बड़ी होबू, जहाँ जाबू ना, सब कहेला, जैसे पैदा भई वैसे महतरिये के अलगे कराई देहेस। बस दीदी, हमरे बिटिया कुछ कहा मत, बता देत हई। हाँ, अब त जुबान बोलबे करे ना, तोहार कड़कड़ाए। हमरे बिटिया कुछ कहा मत। जब ले बाझिन रहू, तब ले बोलते ही नाहीं रहू। 10 जगह देखाए, नजर झरवाए, ओझाई कराए, दवाई कराए, आ लड़की और होइ गऊ तो दीदी ना बोलाई। नाहीं तो बोलत, ये कुल बोलबो, ताना मारबो हमरे बिटिया के। हम ताना मारे नाहीं आए रहे, आए रहे अपन डेगची आनइ। अरे तो हम केमे बनाई? काहे? तोहर माई बाप जौन बर्तन दे रहन उहे निकाला। उ तो बुढ़िया कुल ननदिया के दे दहल बियाहे में। ननदिया के दे देहलेस। हमरे सामने ना ई बुलुक्की जिन चुआवा, ऐसे थोबड़वा पकड़ के ना ऐसे पीट देबई। हमार डेगची दे, चाहे हम केमे बनाई? बेटा, हमरे लोगन ऐसे भूखल रहल जाई? हम तोहरे खातिर दूध लेके आइब न बहिनी। हाँ भैया, हम तोहार पेट भरब, तोहके हम खाली पेट ना रखब बच्चा। पापा आ जाइए तोहार जल्दी से, तब पापा खूब अच्छा अच्छा बाबू खातिर खिलौना लेके अइहैं ना, दूध लेके अइहैं। बाबू हमार दूध पी। चला जाएगा, चला हम लोगन चलल जा, चला देखल जा केहू घरे कुछ मिली। नहीं, चला हम लोग सुतल जा, साझी पापा आए जाइए। चला भैया हमार। ला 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 ला। दीदी, डेगची ले आऊ का? अवर क्या? ए दीदी, उन्हें अलग कर दू ना, हमार जीव जुड़ाई गए। हमरो करेजा जुड़ाई गए। जब एक में रहिन, हमार करेजा फाटत रहा। तब का, एक में रहिन, कुछ करते ही ना रहिन, अब करही, खूब पता लागे। हाँ, खट खट। पटपटाई। अब लड़की शेरू, ओहे लड़कियो रोत, तब कैसे बनाएंगे? पानी ले आवा। ठीक बा। जा छोटका जा, तोहूँ कुछ दिन आगे पीछे रे उछिया, जैसे तोहरो भतारे कमाई कुल दबाए के रख लेब ना दबोच के, वैसे तोहूँ कैसे लतवा लाए मार के अलग कइ देबई, तब समझ में आए। अबे तोहूँ दीदी दीदी कहत है, ओनही अलगाए देहे त हमार करेजा जुड़ाए गया। हमार त करेजा तब जुड़ाए जब तोहई अलगे करब।